चुम्मा दे दे, चुम्मा रे गुजरिया, तनी हिलाई दे तू, आहा, तनी हिलाई दे तू, आहा, तनी हिलाई दे तू, आहा। अबे साले। तनी हिलाई दे तू पतली कमरिया, तनी हिलाई दे तू पतली कमरिया, तनी हिलाई दे तू, आहा, तनी हिलाई दे तू पतली कमरिया। एहरिया तू कहाँ भागी जात हऊ हमरे बेटवा के सढ़ुआइन? ई बतावा बुढ़ऊ, हाँ? हमरे दीदी के हाँ, हाँ। कहाँ गा रहा तू? ऊ ना, गा रहे तनी का कही जात है, हरि कीर्तन होत रहा ना, उहे हरि कीर्तन से लौटा है। ऊ तो तोहरे सकलिए दिखाता कि तू कवन हरि कीर्तन कई के आवत है। कहिया से तू ज्योतिषी बन गऊ? ज्योतिषी होई नाई गे। हाँ। तोहे देख के ना, तो पगलऊ मनई बताई दे कि तू कौने कीर्तन में से आवत है। अरे हाँ भाई, जब कैसा नहीं, बड़ा अजीब अजीब बात बोलत है। अच्छा, वैसे कहाँ जात रहो हरिया तू? जात है कुछ काम से। कौन काम से? अब बा कुछ काम जरूरी, जात है। अच्छा, लकड़ी उकड़ी काटे जात हो का? नाही, लकड़ी उकड़ी ना काटे जात ही, तनी जात है कुछ काम से। अरे कौन काम हो हरिया, इतनी टाइम तू जात हो? मैं बताई दे कौन काम बा, खेते कोरी जात है, पेट पिराता। अच्छा ठीक हो, जा जा जा। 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 जा तो है, बूढ़ा हेरता रही। हाँ ठीक है। जा, आज ई बुढ़वा एकदम मौके से पकड़ान बा। जब बूढ़ा के कही तो बूढ़ा बार बार हमके कहत रही कि हमार बुढ़ऊ सही है, तही गलत है। आज बुढ़वा एकदम मौके से पकड़ान बा। आज जाए के घरे आग लगाई, पहले जाई, पेट पिरात बहुत तेज। अरे बाप रे बाप, पता नहीं का बोलत रही, बकवास करे रही, समझ में ना आवत है। कहाँ से आवत हा बुढ़ऊ? हाँ? कहाँ से आवत हा? इहे तोर बहिनियो पूछत तहु कैसन तुन्हन। अरे, का हमार सिनेमा उनेमा देखत है? कहाँ से आवत हा तू? अरे, उ ना, कैसे नहीं हम बार बार ये पूछे थे कहाँ से आवत है? उ हरि कीर्तन में गए रहे। हरि कीर्तन में? हाँ, हाँ। हमें लागत है बहुत अच्छा वाले में हरि कीर्तन पहुँच गया होगा। वहाँ एक एक नंबर संस्कारी बात करत रहा हूँ। हाँ, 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 एक ना? कैसे बताई कि मजा मारे ही रहे। ना? हाँ, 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 सही कहा थे। और वहाँ का ये लड़की मेरे से एकदम दूर रहा, एकदम सटा जिन तनका, चुम्मा चाटी जिन करा, कुछ भी जिन करा, ये कहे होंगे ना? ऐसन, ऐसन बतिया। कैसन एस तरह बतियावत है पतोहिया जैसे हरि कीर्तन में कहा थे ना, हाँ, हाँ, छिंदाई जिन करा तनका, वो एकदम नंबर एक के नहीं बात बतावत है उहाँ, अच्छा, हाँ, अच्छा। वो प्रसाद देत रहे, लेकिन ना हम कहे कि जब वो फाट रहा, हम कहे पन्नी उन्नी मिलते ही ना रहे, कैसे ले जावे, तबे ना लिया आए। वैसे भी प्रसाद जे देख ले ना, उस समय देख प्रसाद तू लेके आवत रहा। हाँ, तो कहाँ जात हो? जात ही वहीं तनका काम रहा। कौन काम? अरे काम अच्छा, रहा, हाँ, तोहार बहिनी जहाँ गई, मतलब तोहार दीदी जहाँ गई वही ना? तो का तोके बताइबो का, का हगे जाते, मुते जाते। बताइबू का, बताई दू। जा, अच्छा, जा, जा। हाँ, जा, बूढ़े ता गड़ियो मरी है, जा। काहे के हमें नहीं बोला रे तैयारी पे? अब हम जल्दी जल्दी में चली गई है तो तू दिखाबे नहीं करू घरे। चल ठीक हो, तो बड़ा जल्दी आए के कैसे बहुत ज्यादा भागत जात। ए दीदी, जल्दी वाली बात छोड़, आज देखे तोर बुढ़वा कितना बड़ा कांड करे बा। हमहू देखे हाँ। ना, ओकरे पूरा कुर्तवा में, गलवा में, ओठवा में, अखिया में, नेकरवा पे, गटैया में, यहाँ कुल, यहाँ कुल पूरा। सगतौ लिपस्टिक लगा बा। आज तो मजा आए, आज बूढ़ा उनके ना गाड़ी में डंडा चौक चौक मारी है। और जितने आग लगे उतने ही उनमें घी डाला, जौने आग और लहके। एक काम कर दीदी रे, तै जो फटाफट लौट के आ। हम ना जाब, वो हम वैसे ही आए रहे। तब एक काम कर, हमरे संगे चल सिनेमा देखे बुढ़वा और बुढ़िया के। जल्दी चल। जब देखा तब उहे सुरती, जब देखा तब उहे सुरती। अरे त सुरती जनते ही हो, सुरती के लत लगाई रहा था। निकाला तनी, निकाला। ई का कुल मुँहा में लाग? मुँहा में? हाँ, कहाँ से आवत है? अरे घर है हरि कीर्तन में ना। हरि कीर्तन में गए रहा कि मुँहा में कुल लिपस्टिक लाग? हरि कीर्तन करे जो ना, अच्छा अच्छा, मतलब संस्कारिक बात सिखावत है ना, वहाँ गए रहे। मुँहा में शीशा निकाल, शीशा, शीशा निकाल, शीशा? कैसन शीशा? उ जौन प्रसादो पाए है ना, प्रसादो सुना, अरे सुना, शीशा मुँह देख ले पहले, कैसन मुँह बा? ई तो तोहार मुँह लौकता। अबे साले। हमार मुँह? पहले ध्यान से देख बुढ़वा, नदिगाड़ू नहीं त। हमार मुँह बा है, झौआ भर के लिपस्टिक अपने में पता नहीं कहाँ करिखा पोत के आई है। मार के है दाढ़ा बाढ़ा रखा है, उनका मुँह लौकता। देख ले बूढ़ा। देखान शीशा मुँहा। जब हम कहत रहे कि तोहार बुढ़वा छिनरा बा, तो छिनरा बा, लेकिन तू हमार बात नाय मानू। हमसे का कहू कि तही गलत है, तही तोरे नियत नाय सही रहत हमरे बुढ़वा के ऊपर। हाँ, याद आ गया भाई के, हम पेड़े तरे सुते रहे ना, वही एक ललका मुँहे वाला बानर आ रहा ना, वही लागत सरवा कवा मुँहा चाटस तब ऐसे लग बूढ़ा। और दीदी, झूठ मुँहा चाटस, मुँहा चाटस आ गया। चाटे होए त जीभ लगा के ऐसे चाटे होए ना, चुम्मा दे के गवाह तो होए उ। बानर का लिपस्टिक लगाए रहा। हाँ, अरे मुँहा ना लाल रहा तो के। हाँ, लाल रहा था ना। उ कौनो लगाए रहे, जैसे जैसे चुम्मा लेन, दुनू ओठे के साट परा, शीशा में देख ले। अरे नाही बूढ़ा। नाही, हरि कीर्तन करे, संस्कारी बात सीखे के चाह। ई सरवा कहाँ से इतना लग गया, हम देखी न पाए। और वैसे भी बूढ़ा, एक ही बात बताई। ओके समझा कहाँ से लाग हो? ए बूढ़ा। समझे का जौन से मिले करे, ए दीदी, जंगलवा में से त आवत रहे, जब हम आवत रहे त ले निकल के चला गए। और मत माना हमार बात, जब कहत रहे नाही दीदी, बहुत सही भवा, हमरे तरफ से मान ले पूरा 100% सही बा, काहे कि जब इनके बूढ़ा के हम मना करत रहे कि तोहार बुढ़ऊ बहुत घूमत हन, बहुत टहरत रहे, उनके तू मना कइला, लेकिन ये का कहे, हमार बुढ़वा मन के बटबई नाय करा। तो जाए दे इनका बुढ़वा, जाए दे, नहीं से मतलब, हमसे सबका मतलब बा, हाँ, इनसे मतलब अब देख ले अपने बुढ़वा के करतूत, तोहार बुढ़वा का करत। चाहे लड़की लेके भागे, चाहे मेहरारू लेके भागे, चाहे जब गतौन करे। जाए दे, उ मनसेधू मऊ बुढ़वा, मेहरारू तो हऊ नाय कि ओकर मनसेधू छोड़ दे, भाग जाए। चल। तो जब इन्हीं के ना टेंशन बा, तो हमने के कौन टेंशन? अरे, हमें खाए पहिरे के मिले जात बा, ओसे हमसे का मतलब है? अच्छा, एकर मतलब भतार चाहे जहाँ मन तहाँ मुँह मरावे, खाली खाए के चले जाए। रख पावत है तो का करबी? जब ना रख पावत सही कहा। अब हम घर छोड़ कतौ जाते न का, बुढ़वा गाड़ी के पीछे पीछे हम डोलत है का? हम तो ई नाय कहे कि तू बुढ़वा गाड़ी के पीछे पीछे डोला, वैसे भी तू अपने बुढ़वा तोहार ऐसन बा, तू अपने बुढ़वा गाड़ी के पीछे पीछे डोलबो करबू ना, तब तोहार बुढ़वा कतौ न कतौ मुँह करिए करते ही रहे। तोरे मुँह में लागत तो है इतना चुम्मा उम्मा ले। हम? हाँ। वो तोहरे बुढ़वा के। हाँ, तोहरे बुढ़वा के ऊपर तो हम तो का भा बा मेरे बुढ़वा के ऊपर? तोहरे बुढ़वा के। बढ़िया हुआ तोहरे बुढ़वा के। वो हाँ, हाँ, बुढ़िया, तै सही कहत है। ए, दोनों मिल के हमें कहीं ना भाई जंगल में ना चुम्मा लगाई दे, जाने दवाई कुल लगा। करे नदिगाड़े बुढ़वा। देख, देख, और मारत देख। चुम्मा, चुम्मा हमने ले। ए, दीदी, देख ले, देख ले, देख, मारत कैसे, देख। सुना, तोरे काम हो। हाँ, हाँ, देख बुढ़िया, हट जा, देखा थे जब अपने बुढ़वा के संभारे नाहीं पावत हो, तो दूसरे के ऊपर छिनरपन लगावत हो। ई तोहार बुढ़वा छिनरा बा, छिनरा एक नंबर के। अरे! अबो टाइम बा, सुधार ला, वरना करो जी छोड़ के चला जाए तो। लिपस्टिक लगा के डोलबू त बुढ़वा के मन का कहे? देख, देख, ये कुल चुम्मा ले रहा है, जबरी हम कहत रहे, हमार बुढ़िया मारत। देख, देख, मारत कैसे, हट रे। ए दीदी, बुढ़वा नदिगाड़ा कहत है ना कि ई और एकर बहिनिया दुन्नो मिला हमके चुम्मा ले रहे। बुढ़िया जाती। हाँ। केने दुन्नो मिला जंगल में। कैसे एक तरफा बतिया देंगे। देखत है, देख तोरे सामने, देख कैसे आनंद अब देखत है, देख के का करे? दबंगई बतियावत है, देखत है ना? के लेहे रहा? ओन्हे मारे गुजर हमारी पीट दा तू। के लेहे रहा? ए रे हे, हट जा, समझो हमार बुढ़िया खुद या कहत हवे, आयो बतावत हूँ। हट जा तू। अच्छा, आपन मुँह कतौ करिया कइ के आओ तो कहि दे घरे में करिखा पड़ा रहा, उही से हम पोत लेहे हैं। और का लिपस्टिक ना पड़ा हो तोरे सबके मुँहे में, वही लगा होए। अगर तोहरे गाले में लगा हो तो हमन का लिपस्टिक लगा ना। अरे तो उन्होंने भरक ना है, उन्होंने भरक ना है। तब तक कुछ बोली जिन, पटक के मारे लागत। हम ना बोलब। हाँ, तै ना बोलबी ना। बताओ बहू, अगर हमने तोहके चुम्मा देहे होइत, त हमने कोठवा के लिपस्टिकिया छूटत ना। पहले सुना, पहले सुना। आधा तो छूट के बा। मतलब है, केकर छूट गया बा? हमार पूरा, पूरा ऐसे लगा बा। तोहार आधा छूट के बा, इनकर पूरा छूट गया, रची रची बा। यहाँ आवा दुनो जने, यहाँ आवा। ऐसे बुढ़िया हमसे नाई मजा ले, तबे तो हम सबकर मजा लेइत है। ऐसे बुढ़िया से ना शक करे तो कौन दिक्कत हमें तोरे सबसे? तब सही है, कौनो बात नहीं। ये सब आपन लाइफ अपने से खुद सुधार ले। जा अरे दीदी, चल यहाँ से नदीगाड़क लगे से। हमने तो कहा कि हमने चुम्मा ले, हमने तोरे ऊपर हाँ, तो हम तोरे ऊपर न थूकब, समझो? देखत है बुढ़िया, देख। थूकत ना जाबू, बाकी बुढ़वा के पीछा छूटत नाई बा। हाँ, हाँ, सही तो कहत है बुढ़िया, इन्हन के बड़ा मन बढ़ गया है। हाँ, और देख, इन्हन के तनका दबाई के, या गोजी बगले रखे रही ना, कहत रहे कि मार दे उन्हन के उठाए गोजी। ना, अल्लाह बूढ़ा तू अपन गोजी, और तोहे बिना वैसे आज ना, हम सोचत है कि जाई ठंडा और उ मुर्गा लियाई जानो, और ओकर लेग पीस लियाई ना, चार ठे लेग पीस लियाई, एक मुर्गा चार लेग पीस होत है ना, उहे लियाई तोहे खियाई, और अपने बूढ़ा के ना हम हाथे से खियाई ना। जा, जा, जन से लेके आवा, हमरे भूख लाग। बूढ़ा, मुआ, कितना प्यारी हो तू, तू समझ ना पाओ तू कुल बात। हाँ, हाँ, जात है ना, तू ही रहा, हम जात है लेके आए, फट से बनाई, हम अपने हाथ से खियाई। हमें खाए के मिला जात बा, हमें कौन टेंशन बा? जाए झोला ले ले तब।